कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। घर के भोजन उनके मनहु न भाए, ताकई होटल कई दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। ताकई होटल कई दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। आपन मेहरी उनके मनहु न भावे। आपन मेहरी उनके मनहु न भावे। ताकई पड़ोसिन कई द्वारा, बलम आवारा निकरी गए हो। ताकई पड़ोसिन के दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। इनका उछिन्नी गाड़ू के दिन भर पता नाहीं रहत कहाँ अहैं कहाँ नाहीं। दिन रात वही चौराहा पे, दिन रात वही चौराहा पे। का जाने कौने नानी के चक्कर बैठा। यह मन कहत है कि हमहू एक्को काम न करी, आराम से जाए वही चौराहा बैठी, समोसा जलेबी खाई, तब मजा आवे। चली हम दिन भर कोयर पाती करी, गोरू बछरू देखी, बर्तन मांजी, खाना बनाई, कपड़ा छांटी, आई से जाई चौराहा ठाम है। जीजी, का बाय बहिनी? अरे जीजी, घसिया के ना चलबू? आय है बलावे तुमका घसिया छोले चले का। कब चलबू? हे बहिनी, घर के जंजाल से छुट्टी पाउब तबै त चलबै। अबहीं गोरुन का कोयर खवावे जात है, तब के चली पानी देखाई, तब वही लगे चलबै। अरे जीजी, यतना लेट चलबू तब तो खाना बनावे के टाइम होइ जाए, कब आए के खाना बनाउब? अब बहिनी, का हमरे कुल घरे उपासे सोइहैं आज, हम ना खाना वाना बनाउब का? तू इनका बनावे के बा खाना। अरे जीजी, तोहरे घर का मनई 10-11 बजे के पहिले खाते ना, और हमरे घरे 7-8 बजे कटावन पर जात सबके। 5 बजे चूल्हा ना बार दी तो हमरे घरे टंकी बाजे लागत है, होए लागत कचाहिन। हे जीजी, जवन हाल दखिनाही घर के बा, उहे हाल हमरे घर के बा। हमरे बुढ़ऊ दिन बैठे खाना ना पाए जइहें ना, तो मरिहें घरे भरे के भद्दरा उतारी लेइहें। सही कहू ललका जीजी, जैसे तोहार बुढ़ऊ हैं, वैसे हमारा बुढ़ऊ हैं। और बुढ़ऊ ना, बूढ़ा वैसे हैं। उन्हों को संझइये खाना चाही। हे जीजी, चले खो यही लागे चला, नहीं हमरे सब जात है जानियो। अब का बताई बहिनी, अबहीं हमें कोयरा खवावे के बा, गोरुन का पानी देखावे के बा, और गोबर बटोरे के बा। अब इन्हन से कहब रुक जा, तबो यहीं चिल्लइहैं, कहिहैं जीजी रोक ली, तब के यहीं 5 घंटा लगाए हैं। का कहती है जीजी, हमरे सब जाई कि चलबू? ई घुघुट्टाही भतार काटी तौर हमरे जीव का आफत किहे बाय। चला जीजी घसिया ले आवा, तब आई तो अपन गोरुन का चारा पानी करायु। हाँ, घास काट काट ले आई, अब गोरू खाए पउबे न करे। तब जीजी केतना देर लागे तुहका? बहिनी आधा एक घंटा से कम ना लागे हमका। मन कहे जा कौनो टहली कइ आवा तोहरे दूनो जनी तब चला जाए। नाही जीजी, हम सारा काम अपने घर के कइ के आए है, कुछ करे वरे के बाय नाय। अब हम घास काटे निकरी है, जात है काट के लइए के आउब तबे घरे जाब। और का ललका जीजी, हम तो अगर चली गए दोबारा घरे लौट के ना, तो हमार बुढ़िया अब तुरंते गरियावे लागे, कहे गई रही टहरे घूमे, गौवा पड़ाव मारे। हे जीजी चला, जानिउ नहीं हमरे सब जात है। अब बहिनी जा, तोहरे सब जनी जाती है तो जा, हे नहीं तो मारे है जीव का आफत हमरे किहे है। एक तो वैसे हमार दिमाग खराब बा और आज दूनो जनी दिमाग हमार गरम कइ दिहु। हाँ तो फिर जात है हमरे सब जीजी, ई ना कहू कि हमरे बिना चली गई दूनो जनी अकेले। नहीं नहीं जा, पन्निया हम देखे है, भुलाई ना जाबे, नन भर के रहरा ना होई, बड़ी आए हैं। का करे आवई लागी बलावे, चली गए हो तू दूनो जनी। देखत है रे दखिनाही, अपने सब बलवई वाहन जिज्जी का ऊपर से गभुराती भई। हम तो कहत रहन तुमसे, चला ना, चली अपने सब काटी लावा जाए, इनके जब मन कहे तब जइहैं। हाँ रे दखिनाही, चलो, चली काटी लावा जाए, जब मन कहे उबे करिहैं। तब फिर जात है जिज्जी, त जाती हो नहीं जाती यहाँ तो। आही रे मोरी मैया, फुरई चली गई भतार काटिन छोड़ के हमका। अरे मोरी मैया, हम तो कही रुकिहैं दूनो मिला, लेकिन चली गईन। लावा हमहू हाली हाली गोरुन का चारा पानी कराई आ जल्दी जाई। एक जने बहन लोग घूमत हैं यहर वहर, उनका तो फिकिर बाय नहीं कौनो चीज का। घरे रहते कम से कम गोरुन का चारा पानी करौते, तब हम चली जाइत घास काटे। जात हई घास काटी लाउब, आ तौके धरे हई सब्जी रोटी, अपना खाई लेबे और खाए के वाला जाब। आज आए जाए घुमंडा मार के ना, उनका खवाई थी खूब नीक के। बूढ़ा बूढ़ा के ताई खिचड़ी बनाई दिया, वह खाई लेइहैं। अब उनकी ताई लुआठ ना कुछ बनाऊ। दिन भर चौराहा पे घूमत है जवन ना, आज वो चौराहे पे जाए के खइहैं। ये मनसेधु से हमार एकदम जीव अटकाए गवा बाय। का जनी कौने घड़ी, का जनी कौन पंडित पचरा विचार दिहे रहा कि हमरे दुनो जने के बैठबइ नाई करत। एक्कौ बात नाई ना कि मनसेधू हमार माने, सिवाय अपने मन के, सिवाय अपने मन के। ललकी दखिनाही एक झउआ घास काट लिहे होइहैं, जाई हमहू काटि लाई, नाई पउबो न करब। एक टोकरी दइ दिहे है, तीनों जनी खाएउ मिलजुल के, झगड़ा ना करेउ। अब्बे आउब लौट के त पानी वानी पियाउब। जाई बहिनी घसिया काटि लाई, नाई अंधियार होइ जाए त देखाई न परे का घास काटब। जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, जब से आयो मैं ससुरवा, जिनगी रियगा होई गई नाई। जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, मिल गा दरुहा सजनवा, जिनगी रियगा होई गई नाई। देखियो बहिनी, पूरी पन्नी टापि डाएन, लेकिन ललकी दखिनाही कहूँ भेटानी नाई। अरे बहिनी, जान बूझ के कहूँ कतरियाए गे होइहैं। हाँ, आ जाती नाई, जानती हैं दुनो जनी कि हमरे सब न जाब जिज्जी सथवा त जिज्जी घसिए न पइहैं। हे देखा बहिनी, उनसे सबसे ज्यादा घास काटि लिहे है। अब हमले पहिले आई बहिनी, अबहीं पता नाई काटे हैं कि नाई काटे हैं घास, कौनो पता नाई ना। आ हम देखा तुरंते आएन बहिनी, तुरंते एक झउआ घास काट के लइके जात है घरे। अरे हमरी मैया हो, एतनी हरियर हरियर धनिया, केकइ खेत हुवइ, लिच्छे धनियवइ बोइ देहे हैं। अरे बहिनी, अबहीं हमरे सबके धनिया फनिया कौनो चर्चइ नाई ना, कहाँ बोइ जाए कहाँ ना। आ एकरे खेते में देखत यहाँ बहिनी एकदम धनिया तैयार ब्याय। काव बताई बहिनी, एक जने हमरे जौन घर घुमनऊ है, उनका कहेन है कि खेत बनाई लिया और एक कोहा पलाकी, एक कोहा धनिया बोइ दिया, अक्सरी तैयार होइ जाए। बहिनी, अक्सरी जब हुवत है धनिया वनिया ना, पलकिया वलकिया, त खाए में बड़ी नीक लागत है। लेकिन जब कहाँ मनई सुने हुए, आ दिन भर घुमाइन से ना छुट्टी पइहैं बहिनी, त का धनिया पलाकी बोइहैं। चला बहिनी, कौनो बात ही नाई ना, अपने खेते में नाई तैयारी बा त दूसरे खेते में त तैयार है बा। चला थई दुई मोखा धनिया नोचब, अब लइ चल के मस्त चटनी पीसब, अब गरमे गरम भात चुरउब, आ चटनी भात खाब खूब दबाई के। अरे मोरी माई, केतनी नीक धनिया भई बा, एकदम हरियर हरियर। हमका त पता ही नाई रहा, नाई रोज एक मोखा नोच लइ जाइत। घास वास फैंका वहरी बहिनी, पहिले चली धनिया नोची। का जानी केकर खेत हुए, एतनी ढेर के धनिया बोए हैं। अरे बहिनी, एतनी धनिया बेच लेइहैं तब त लखपति करोड़पति होइ जइहैं। कौनो बात ही नाई ना, एतनी धनिया बोए हैं, दुई चार मोखा रोज खोट लइ जाब त केहू पता न पइहैं। अरे बहिनी, अब त मौका मिल गवा, अब चांस गवाउब ना, रोज लइ जाब, पीस पीस चटनी खाब, सब्जी में डारब। एक मोखा धनिया खोट लिहन बहिनी, चली एक मोखा और खोट ली, तब वही लागे जाई। अरे बड़की जिज्जी, ई का करती हा? धनिया चोरावती हा? अरे ललकी दखिनाही तो हमरी जान घसिया लइके चली गए होइहैं घरे। झूठा हमें आवाजिया सुनाती बा जैसे दखिनाही बोले। अरे जिज्जी, झूठे ना है, हमरे सन फुरई यही है। अरे फुरई ललकी दखिनाही यही खड़ी है। अरे बहिनी, तू जा सब जनी घसिया लइके घरे नाई गयू? अरे जिज्जी, हमरे सब घसिया लइके जाती रहन, त तुहई देखेन धनियावा खोटत, तब लौट के आए है। ए बड़की जिज्जी, चला भाग चला, धनिया वनिया न खोटा यहमा, जनतू नाई केकर खेत हुए। अरे बहिनी, हुए केहू के, हमें चटनी खाए से मतलब बा कि हुआ ई पता करे केकर हुए केकर नाई। अरे जिज्जी, भाग चला, ई प्रधान के खेत हुए। प्रधान के? और का जिज्जी, का हमरे तोहरे बूत बा कि 5 बीघा हम धनिया बोई? प्रधान अबकी धनिया खेती तगड़े में करवाए हैं। है भगतू बहिनी, 5 बीघा धनिया बोए हैं, वहमा से दो मोखा लइन लेबे त का होई जाए? ए जिज्जी, बेचे के ताई बोए हैं, तोका खोटे के ताई नाई। निकर चला जिज्जी, नाई केहू देख ले ना, त प्रधान से बताइन दे। आ जिज्जी, प्रधान बहुत बेड़ मनई है, तुरंते थाना में पहुँचइहैं, एका जान लिहो। जा डरपकनियो। डरा तोहरे सब जनी, हम ना डराइत जानियो। प्रधान का छगड़ी हम चोराए लाई रहन उनके वसारा मा से, तो धनिया कौन चीज हुए? यह देखा, अरे जिज्जी मजाक ना समझा, भाग चला ना, फिर पकड़ी जाबू तो फिर जान लिहो। अरे बहिनी, तू सब जनी पागल है का? काहे इतना डराती है? इतना बड़ा खेत में धनिया बोई बा, वही में से दुई मोखा खोट लेबू तो के जाने पाए? अब देखती है, दूर दूर ले केहू देखाता ही नाई ना। अरे बहिनी, जब केहू हइये ही नाई ना, केहू देखबे न करे, तो के प्रधान से बताए? हम तो कहत हई बहिनी, एक सारी धनिया मिली बा, तोहरे सब जनी खोट लिया कि एक मोखा, और लाई चलू, चाहे दाल बनाई, चाहे सब्जी बनाई, डाल दिहु मह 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 महके। अरे बहिनी, डेरात तो हमहू हई, लेकिन अधर भतार काटिन का जाने न दियबै। हम नाय जानत रहन बहिनी कि प्रधान का खेत हुए, नाय हम खुदे ना आए होइत। लेकिन बहिनी अब आइ गए है, धनियवा खोट लिहे है, तब तो जान लिया फंसी गए। आ जब अपना फंसिन गए है बहिनी, तो चलत है अनहनो दोनों फंसाउब यही में। और का बहिनी, जहिया जेल में जाई तो दोनों जनी के लइके जाई, काहे हम अकेले जाई? हाँ बहिनी, प्रधान बड़ा खतरनाक मनई है। हम जानत होइत तो हम हलबे न किहे होइत खेतवा में उनके। लेकिन बहिनी अब चक्कर में पड़ गए है, तब एनहु दोनों जनी के न छोड़ब। खड़ी काहे है ललकी दखिनाही, खोट ले, खोट ले, दू दू मोठा खोट ले तो अनहनो धनियावा। अरे नाही जीजी, तुहिन का मुबारक हुए, हमरे सब ना खोटब, ना कहूँ प्रधान आइ गए तो होइ जाए खटिया खड़ी। जा बहिनी, तू सब जनी हमका पागल समझत हिउ का? अरे बहिनी, प्रधान हइये नाय है, प्रधान गवा है पंचायती में। पंचायती में गवा है? तू कैसे जानत हो जीजी? अरे बहिनी, हमरे दीदी गउँवा में पंचायतिये बा। हमार दीदी फोन किहे रही त बहिना कि प्रधान तोहरे गउँवा का आए है, यही पंचायती करे। तब तो हम आए है धनियावा खोटे, नाहीं काहे का उभय करित बहिनी अगर प्रधान होते तब। सही कहती है जीजी, प्रधान ना आया है? ना, ना आया है बहिनी, तब इतना निधर के खोटत है। खोट लिया तो ना, खोट लिया, खोट लिया। अरे त जीजी पहिले काहे नाय बतायो? जा जीजी, इतनी देर से खड़ी है, अबहीं के बतावती है प्रधान नाय है। अब तक तो हम चार मोखा खोटे होइत धनिया। खोट ले ललकी, खोट ले, एक टोकरी खोट ले। हाँ। खोट दखिनाही, खोट, खोट। चल अपना सब खोट लिया। ए बड़की जीजी, गजब मस्त मस्त धनिया बा, एकदम हरियर है हरियर। चलत हई लइके चलब, आज सकपहिता का दाल बनाउब, आ वही में डारब। खटाई डार दिया, धनिया पाती डार दिया। आहा, सड़फड़ाउआ खाब तौके। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला प्रधान जी कई धनिया चोराई लिया जाए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला प्रधान जी कई धनिया चोराई लिया जाए। अरे हे, हरियर तउर हरियर हरियर बा। अरे मोरी माई रे, प्रधान आवत है। अरे मोरी बहिनी, जौने डरात रहन उहे होई गवा। प्रधान जी फुरे आई गए। चलत हई बहिनी, अपन घास पात उठाउब और लइके भाग लेब सरपट्टे। ललका दखिनाहा बहुत होशियार बनती रही ना। अब चलत हई हम निकल लेब, फंस जइहें इनके दू जनी, तब मजा आए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला प्रधान जी कई धनिया चोराई लिया जाए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला प्रधान जी कई धनिया चोराई लिया जाए। वाह भाई वाह, चोरी ऊपर से सीना जुअरी। एक तो ये दू जनी हमरे खेते मा के धनियो चोरावती हैं, दूसरे गौनई गावती हैं। भैया देखत हा, एतनी निडर मेहरारू। केकरे घर के मेहरारू हुआ, एनहन दूनो बड़ी ढीठ हिया हैं। अरे हे मेहरारू हे, केकरे घर के हुआ हमार धनिया कुल नोची डावती है? अरे हमारी मैया रे, ई तो प्रधान जी आई गए। जिज्जी कहाँ गई ललका जिज्जी? अरे दखिनाही, जिज्जी तो कहूँ देखातिन नाय है। कोहो, तोहरे दूनो जनी केतनी नाय डेरी लागत बा कि एक तो हमरे खेते मा का धनिया उखाड़त हा और दूसरे गौनैया गावत हा। अरे नाही प्रधान जी, हमरे सब अपने मन से नाय खोटत हई धनिया तोहरे मा के। वो नहीं बड़की जिज्जी कहिनी। अच्छा, अब जब पकड़ी गयू तो झूठो बोले के शुरू कइ दिहू। ये नाही प्रधान जी, ललका जिज्जी सही कहती हैं। वो नहीं बड़की जिज्जी उखाड़त रही धनियावा, तब के कही हमरा सबका तोहरा सब जनी उखाड़ी लिए। अच्छा, केहू कहे चला कुआं में कूद जा तो तोहरे दूनो जनी झम से कूद जाबू? चला थाने दूनो जनी, चला रिपोर्ट लिखाई तोहरे दूनो जनी के नाव। अरे मरी मैया रे, अरे दखिनाही, लागत बा जेलिया में पहुंचाए दइहे प्रधान। एक मारा कहन बड़की जिज्जी कहे हम ना लागा। अरे रामू, तू ही खोटे लागू तबे हमहू खोटे लागे, नहीं हम ना खोटी थी। अरे भतार काटा रुआवा ना, सोचा कैसे हियां से बचा जाए। एक्कै उपाय बा ललका जिज्जी। कवन उपाय रे दखिनाही? अरे ललका जिज्जी, देखत हऊ प्रधान जी के पिछवा भेड़िया खड़ा बा। भेड़िया खड़ा बा प्रधान जी के पछवा? कहाँ रे दखिनाही? अरे ललका जिज्जी, वहाँ देखा। अरे मोरी मैया रे, अरे प्रधान जी, फुरे तोहरा पिछवा भेड़िया खड़ा बा। अरे बापा रे, भेड़िया! हाँ प्रधान जी, भेड़िया, पछवा घूम के लखा। कहाँ बा भेड़िया? कहाँ बा? अरे ललका जिज्जी, भागो! अरे प्रधान जी, भागा! भेड़िया निकरा बा! अरे, एनहन कहत यहाँ भेड़िया निकरा बा हमरे पछवा, हमत कहूँ देखात ही ना। अरे कहाँ तोहरे दुनो जनी क भेड़िया देखात बा? हमें तो नाहीं देखात बा कहूँ। कहाँ गा भेड़ियवा सार? अरे ये मेहररुआ काहे नाहीं बोलती हैं? अरे बाप रे बाप, फिर हमरे चूना लगा के चली गई दुइनों।